हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। कुसुम मिश्रा अवधी में आप सबका स्वागत है। आप सबके बीच बहुत प्यारा सा हम सरसों उठाते समय का तेल का जब बाँस गाड़ा जाता है तब हम गीत लेके आए हैं। कमेंट में लिख के बताओ जहीं का कैसे है। आशा करी कि आप सब बहुत अच्छे हों, स्वस्थ हों, मस्त हों। और आप सभी से चरण छू के स्पर्श प्रणाम है, आशीर्वाद का कामना करीत है। आप लोग कमेंट में जरूर लिख के बताओ जहीं, अपन कमेंट करे जहीं तो हमें लगे कि आप सबका आशीर्वाद हमें मिल रहा है। आप सब ऐसे फुल सपोर्ट अपने बहनी के ऐसे करत रहें। आप सबको धन्यवाद। कवने रामा बोए नी लाली सरसइया हो, कवने देई पेरावई तेल। कवने राम बोए नी लाली सरसइया, कवनी देई पेरावई तेल। केकरी क कहिया बेटी मंगिया संवारई, केकरे नी सेनुरे बियाह। केकरी क कहिया बेटी मंगिया संवारई, केकरे नी सेनुरे बियाह। अशोक राम बोए नी लाली सरसइया हो, ममता देई पेरावई तेल। भैया के क कहिया बहिनी मंगिया संवारई, स्वामी जी के सेनुरे बियाह। अशोक रामा बोए नी लाली सरसइया, ममता देई पेरावई तेल। भैया के क कहिया बेटी मंगिया संवारई, स्वामी जी के सेनुरे बियाह। आप सबको धन्यवाद। कैसे हमार गीत लगी, कमेंट में हमार बहनी, दीदी, भैया फुल वॉच रह के सुनत जहीं, कमेंट कर, प्लीज एक कमेंट लाइक जरूर कर जहीं। आप सबके अच्छा लगे, लाइक कमेंट करे ना भूलिए, ज़्यादा से ज़्यादा शेयर करत जइहीं, अपने बहनी फुल सपोर्ट करत रह जाए। आप सबके आशीर्वाद से हमारा चैनल आगे बढ़ रहा है और आप लोग जल्दी से जल्दी हमें 10,000 पहुँचा दीजिए। आप लोग की सही यही हमें विनम्र निवेदन है आप सभी यूट्यूब फैमिली से। आप सबका धन्यवाद। फुल वॉच रह के सुना जाए, लाइक कमेंट जरूर करत जाए, ज़्यादा से ज़्यादा शेयर करत जाए, बहनी फुल सपोर्ट कर, जैसे सबको सपोर्ट करते हैं, ऐसे हमारो करें। आप सबको धन्यवाद। भगवान आप सबके हमेशा सुखी रखें।